का बताई भैया, बाबू, बहिनी, जब से घर में आयन बाटे हमार, तब से हमार समझ लो कि जीव नरक होइ गया बा, नरक एकदम से ना। एक्को मिनट का ना फुर्सत मिलत है, ना एक्को मिनट कहिया सहूलियत मिलत बाटे। मने बताओ, घर में दू दू जनी और बाटी और घर का पूरा काम हमें करे के पड़त है। झाड़ू, चौका, बर्तन बहारे सहारे से लेके हर एक चीज करे के पड़त बाटे। अब बताओ, ई गलत बा हमरे साथ में कि नाहीं गलत बाटे? आज ये हमें मरे के पड़त बाटे, हमें काम करे के पड़त बाटे, तो हमें गलती शायद बात हमरे है। अरे अब वो दोनों जनी दहेज लेके आई तो बूढ़ा उन्हें से राखो बैठाए बाटी, और हम दहेज लेके आए हैं, कुछ ना लेके आए, तो एकदम मजदूर खानी मरित बाटे, हम खटित बाटे घर में, जान पड़े घर पे हमार कोनो हिस्सा हसिया नहीं बाटे, कुछ लगबे नहीं करते हमें लोग कहिया। लेकिन का करे के बाटे, जब तक भगवान अरे ए ललिका, अरे लउतिउ यार, तनी सा खाना देतिउ, पेटवा में यहाँ जान पड़त बाटे, 4 किलो का चूहा दौड़त बाटे। का बताई, सुबेरे में सुबेरे निकल गए वोट दिए और भूख लाग बाटे बड़ा कसके। लाओ देतिउ खाई तनी से तो। देखो, दिमाग ना खराब करो, वही हम काम करित बाटे, ठीक बाटे? तीन तीन चार चार जनी घर में बैठी बाटी, जाए के वही लोग से ना कह पावत बाटे कि खाना दे दो, निकाल के यहाँ खाई ले, हम ही देते तू खाबो, एकरे पहले ना खा सकत हो का? अरे का भा यार, का भा? काहे यही में असना आग बबूला होत बाटे, जान पड़त बाटे कि का होई गवा बाटे तुहे? आए, कौनो दुख तकलीफ, कौनो परेशानी हो तो बताओ हमसे, ओकर निवारण करी हम। यही में चिल्लाए ना काम चले वाला है ना भाई। अच्छा, एक बात बताओ तू, हम दहेज लेके नहीं आयन, बिना दहेजे के हमें तू बियाह लाए बाटे, तो घर में हमार कौनो इज्जत नहीं बाटे, घर हमार कौनो कदर नहीं बाटे? हाँ, एका बताओ, एक दो मजदूर खानी समझ लो कि हम काम करित बाटे और बैठ के अकेले खाना खाई लेकिन हमसे के बोले ना हमसे के बतुआए, जान पर हम कितना बेकार बाटे। ई गलत है कि नहीं गलत है, तू ही बताओ तो हमें तनी। नाई, नाई यार, ई बात तो एकदम गलत बाटे, जौन तू कही बाटे। यही मेर नाई होए के चाही। अरे, चाहे केहू दहेज लइके आवे, चाहे केहू दहेज लइके ना आवे, आपन बिटिया भेज देत बाटे, आपन घर दुआर, आपन सखी सहेली, महतारी बाप, चाचा चाची, नानी नाना, सबका छोड़ के आवत बाटी तोहरे घरे तोहार घर संवारे खत्ती, तो ओका दहेज से ना, क्योंकि दहेज लइके आई बाटी कि ना लइके आई बाटी, ई चीज तो हमरे घर वाले बहुत गलत करत बाटिन। रुको, अब जे आजे समझाई थे ना, अब्बे तुरंते रुको। अम्मा, ए अम्मा, बाबू, तनी से बाहरवा आओ, तनी से निकर के यहाँ दूर के दोनों जने तो, और भाभी को यहाँ बुला लियो अगर जो वही है तो। आओ सब जनी बाहरवा आओ, आज फरियावे के बाटे। दूध के दूध और पानी के पानी, बहुत तोरे सब एकदम से ना जुलुम ढाई लियो बाटे मेहरारू ऊपर हमरे। का हो बनवारी, का चिल्लात बाटे हो? आई गयो वोटवा दे के तू? ये का बताओ, वोटवा के का दिहो बाटे? और का दुख तकलीफ बाटे तुहे? जौन ये मेरे घर के बाहरवा खड़ा होके चिल्लात हो, इतना तगड़ा धूप बाटे, तोहरे देखात नाई बा का? अरे बाबू, एकरे परेशानी में ना रहो तू कि वोटवा हम केका दिहन बाटे, केका ना दिहन बाटे। ई बताओ, मेहरारू के हमरे इतना काहे परेशान करत हो तोरे सब? घर में दू दू जनी और बाटी, का वही लोग नहीं काम कर सकत बाटी? घर में वही लोग नहीं रहत बाटी? सत्यार खाली खा लाए कहिया रोटी तुरत ही हिया। घर में काम करे के पड़ी, तब खाए के मिली, एका समझ लियो, जानियो। ओनन चाहे काम करे, चाहे ना काम करे, ओका हम डिसाइड करब, ठीक बाटे? घर के छोट बाटी है, तो चुपचाप मार के जवन कही जाए, तवन कही डारा करे, समझ गए बाटे? और ज्यादा आए कहिया ना बीसी ना गाठो, समझ लियो हमसे एक बात तो तू, ना अब्बे ही ना 2 मिनट में यहाँ तहार पूरा नसाई उतार देबे हम। अम्मा, तई कौन मेर बतुआत बाटे, कौन मेर बोलत बाटे तै? यह मेर त तू नाई बोलत बोलत रहे, काहे यह मेर कहत बाटे? अरे हमहू तोर बेटवा होई, वो तोर पतुआ हुए, यह मेर का नाई करे के चाही। अरे सबका सब बराबर बराबर घर में मिलजुल के काम कर लिए तो ऊ ठीक बाटे, कि अकेला एक आदमी के ऊपर भार पड़ जाए तो ऊ ठीक बाटे? देखो बाबू, हम साफे साफ बताई बाटेन, अम्मा तुहू सुन लियो, अगर जो वैसे रह के मेहरारू के हमरे ढेर परेशान करबो तो हम एक चक्कर कह दीत बाटेन, हम अलगे हो जाबे, बातचीत के हमार अलगे कह दियो, वह ज्यादा सही बाटे हमसे। अरे आज हमार मेहरारू दहेज ना लेके आए, अब वो दुई के दोनों नहीं आई है तो दहेज लेके आई बाटी, तो वही घरा महिया रानी बन के बैठी है और हमार मेहरारू नौकरानी बन के बैठी एकदम से ना। ई कहाँ कहिया नियम और कानून हुआ भाई? अरे घर के पतुआ उहे हुआ, घर के पतुआ उनहु लोग हुए, सब मिलजुल के काम करे, केहू कम लेके आवत है, केहू ज्यादा लेके आवत है। और दहेज मांगब ठीक बात नहीं है, इहो जान लियो तोहरे सब, जो दहेज मांगत है ना, समझो एक हिसाब से भीख मांगत है, भीख। एक बात अपने काने में बैठा ले बनवरिया तैं, आज तो बांटे वाला नाव लइ लिहे बाटे, लेकिन दोबारा कब्बो तोरे मुँह से हुमसे के नाई चाही कि हमार बाट कहीं अलग कइ दियो, हम अलगे कइ दियो। नाई तो जान लियो तोहरे देहिया पहिया ना एक चमड़ा नाई बची चमड़ा, खाली खाल लाल लाल खून दिखाई, समझो बाटे? चुप्पा ही मार, अब निकल लियो यहाँ से, पारा हमार गरम होत बाटे, नाई अब्बे कुछ ना कुछ पाई जाबो मेहरारू सामने अपने तो मुँह बनाई देबो। अरे काहे ना बाटे के नाव लेबे, जब ये मेर के तोहर लोग करतूत करबो, मेहरारू के हमरे परेशान करबो, ओकर जिम्मेदारी हमार बाटे, समझो कि ओका कौनो दुख तकलीफ नाई हो देबे, कौनो का परेशानी नाई हो देबे। उनके महतारी बाप, उनके भाई बहिन, उनके चाचा चाची हमरे ऊपर विश्वास करके भेजे बाटिन कि हाँ, हमरे बिटिया कहिया ख्याल रखिहैं, ठीक बाटे, वैसे नाई भेज दिहे बाटिन कि वो अपन बिटिया वैसे नाई भेज देत है, समझो? तो हमार जिम्मेदारी बनत है कि उनका ख्याल हम रखबे, और तोहरे सब भाई अगर जो उन्हें परेशान करबो तो हम चुप नाई रहबे, एका जान रखे रहो। अरे ए निरहू बप्पा, काहे नहीं कचर देत बाटे ओका? काहे नहीं कचर देत हो? बस उधर जा 2 मिनट में आई। देखत बाटे ओकर मुँह कौन में चले लाग बाटे, एकर बोली कौन में रही के बाटे। सज्जिन, सज्जिन कारण इहे हुए बुझरी है। कुल सिखाए पढ़ा दी हमरे बेटवा कहीं आई। अरे का बताई यार, हमरे बराबर होइ गा बाटे, उमरदार होइ गा हैं। अब्बे मारब वारब तो गाँव जवार वाले इहे कहिया कि बराबर होइ गा बेटा, ओहू के ऊपर वही हाथ उठावत बाटे है, यही नाते चुप बाटी। लेकिन अब बर्दाश्त नाहीं होत बाटे, अगर से एक्को टूक बोलिसी ना तो धइके एका कचरे लागब हम कायदे से। हाँ। अरे काव कचरे लगबो बप्पा, काव कचरे लगबो? तोहू कहिया देखे के चाही कि घरा महिया का होत बा, का नाई होत बाटे। मेहरारू हमरे ऊपर इतना सब जुलुम करत हैं, एका तोहरे नाई देखात बाटे, एका तू नाई देखत बाटे। अरे काहे के देखबो, काहे के देखबो सब जने? देखो बाबू, अगर जो यही मेर रह जाई तो हमार बाट के अलगे कइ दियो, हम ना रहबे तोरे सबके साथे। जब घर में मेहरारू हमरे इज्जते ना बाटे कौनो, तो ऐसन घर में रहे का मतलब है? जिंदगिया भर तोरे सब हमरे सथवा रहे वाला नाई बाटे हो, ना हम तोरे सबके सथवा रहबे जिंदगिया भर। जे आ है तेका जाए के बाटे। अगर जिंदगिया भर सथवा रही क्यों ना तो हमार मेहरारू रही, एका समझत नाई हो तोरे सब है। लेकिन काव कहे अब हो। रुको सरऊ, बहुत होई गा बाटे, तोहरे बहुत ज्यादा बातें आवे लाग बाटे। रुको, रुको, तुहें कचर दीत बा कायदे से ना, सुधर जाबो तू ओकरे बाद। बहुत गलत किहो बाटे आज तोहरे सब, हमरे ऊपर हाथ उठाए कहिया, हम्मे मारे कहिया। अरे हमहू तोहरन के बेटवे होई, छोट बेटवा होई, यह मेर नाई मारे के रहा, जौन मेर तोहरे सब हम मारत बाटे मिलके। अरे अगर जो घरा ना रखे के प्लान हो तोहरे लोग के तो बताई दियो, हमरे सब घरा छोड़ के चला जाइत बाटे, नाई रहे के। तो भैया बाबू बहिनी देखत बाटे हमन के साथे का होत बाटे। अगर जो आप लोग का अच्छा लागत होए वीडियो तो कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी हुई वो प्रेस कर लिया जाए ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकते हैं। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।